यार भाई, एक ही यार बहुत बड़ी शंका में हम फंसा ही। कौन शंका में, बतावा? शंका यह है यार, हमारी अंगुली यार पता नहीं कौन यार तू। अरे ले ले, ले मोबाइल सही ले ले, अच्छा। सही में? हाँ, ले जा यार, कौनो दिक्कत ना है। ऐसे एक बात और के भैया। हाँ, कहा। बुरा त न मनबे? नहीं। रुक बे। हाँ। कहा थे घाम बहुत तेज लागत है ना? ए यार, घाम ना बा, धूप है यार। बक बे, हमरे बाबू हरे का घाम कहत हैं, घाम बहुत तेज लागत है यार। तो हमरे गुरु जी ने सिखाए रहन कि धूप है, समझे? बक, कहा थे जब मान ले एक दाएं कहे घाम लागत है तो। जब कहते धूप है ना? कई दिन घाम आते हैं तो मैं मार दे। क्या मार? क्या? तू क्या आ गया? मनई यही दिखात ना है। दिखात तो है। हम तो सोचे ऊँट है यार, लंबा सा। तो काहे बरे लड़त है? कुछ ना यार, हम कहते घाम बहुत तेज लागत है, कहता धूप बहुत तेज लागत है। का कहा? अरे यार, ये कहते कि हम कहते घाम बहुत तेज लागत है, कहता धूप बहुत तेज लागत है। अच्छा। हाँ। अरे, कि दोनों एक ही आटा है। नहीं यार, तू लागत है चूतिया बनवाता है यार। और का, मौक लागत है तू चूतिया बनवाता है। लड़ा दोनों जने हमका का? हाँ। चला आवा, चली जाए यार। धूप है यार, लेकिन। कई दिन घाम आटत मान ले ना कहीं। माना करा यार, धूप हम जानते हैं। लेकिन यार, वो धूप रहन है। हाँ यार भाई, का घाम रहन है यार। चला, बराबर हो गया, जा, सब बात छोड़ा। का लंगड़ात बे? कुछ ना यार, कांटा गड़ गया है, किलिया क्या बताएं। कांटा गड़ गया? हाँ। कैसे? अरे यार, कैसे गड़त है? चप्पलवा काहे गटइया में पहने, फिर कांटा गड़ गया तो? पागल है का? इतनी बड़ी शरीर जब चप्पले के ऊपर पड़े, बेचारी मर न जाए का? सही कहा था। एका गोड़े में पहन के चला। ना है, तू रहा जा, हमका पता है, ये ऐसे रहत है। अबे कांटा गड़ा बा भाई, भाला गड़ जिए मगड़ो। भाला वाला ना गड़े, तू चला आया बता, हमका तोका बहकावत हाँ बे। एकरे गुतरी एकरे न पिराए। एकदम मूर्ख है, का थे? मूर्ख हम नाहीं ना, तू है, हैं? तब गटई में पहन के घूमता है। यार, तोका का बताई, यही पहिने जात कि ना हो? पहिने जात है। हमको लगता है तू कंजूसो बाटे, एक जोड़ी खरीद ले, का बियाहे तक पहिन दे। तू यार ज्यादा ना बोला यार, इनका हटावा हियां से यार। मैंने फालतू ज्यादा बोलता है। अब वैसे लगता है नया चप्पल खरीदे होगे गटई में पहिने के गोड़े में। नाहीं, इनके बाबू के है। अच्छा, हाँ। वो मंगनी आटे? हाँ। और का? जा भाई तू। चला हो। घाम बहुत तेज है, तनी देर सोहताली चली। हाँ तो शिवम भाई। हाँ प्रेम भाई। इतना तेज घाम है कि समुंदर के पानी में भी आग लाग सकत ना। कही प्रेम भाई? और का यार, तोके हमरे बात पे विश्वास नहीं ने का? नाही। अरे यार, हमार बात जान ले, एकदम पत्थर के लकीर होइ जात, जौन कह दी तू होइ जात है। अच्छा, ये बताओ, मान लो समुंदर में जब आग लग जाए, हाँ? तो मछरिये कहाँ जाएंगे? पागल है का? मछरिये सब चली जाइए, पेड़े पे चढ़ जाइए यार। ये वो कैसे चढ़ लेंगे? चढ़ लेंगे जब आग लागी। अच्छा बताओ प्रेम भाई। का बा? सुनी तो यार बियाह परा बा। हाँ यार, बियाह परा है, पर कबो फोने फाट ना आवत यार, का करी? यार, इतने उहो ना बाटे यार, जरूरी कि कब फोन करे, मान ले बर्तने माजत हुई तो। हाँ, हो सकत है यार, माजत हुई है, का पता। हाँ, सही है, वैसे धान, उ गेहूं कटाई आई है, गेहूं काटत हुई है। हाँ यार, कहो। हाँ, प्रेम भाई। अपने सब कौने कामों बिना निकरा रहे हैं? पता ना, हमका ना पता। लागत है यार, भुलाइए का? हमका लागत है, दादा कह रहे हैं, बकरी उकरी चराई का? हाँ यार, बकरी चरावे के ना के, बकरी चोरावे के कहे रहेन हैं। दादा? हाँ। होए, ये कह रहा हूँ ये। तो के के बकरिए चोराए हुए अब? के के चोरावा जाए, केकरे किए बा जौन चोराओ? चला रास्ता बिरास्ता चलत रहे, केहू देखाए चोराए लिए हुए। क्या प्रेम भैया, बहुत मच्छर काटत है। मच्छर काटत है, का करी हम? यार भगावा यार। भगावा ना, चला ही बताई। चला। या प्रेम भाई उठा ले तो। हाँ? उठा ले। अरे हम लोग ना कहते उठावे क्या? तो? अरे यार खड़ा करे क्या रे? अरे यार प्रेम भाई काहे गिरा देता है? अरे तू तो क्या हमका ना कहे उठावे क्या? अरे यार एकदम उहे यार तू लग गई ना है। लाग गए, चला फिर। ये दुइनो कहाँ हियाँ आवत हैं? आपे काम नहीं करवाए ली का? ए, यहाँ। का बाटे भैया? कहाँ घूमत हो? घूमत नहीं ना, हम सब जाते बोकरी चोरावे। बोकरी चोरावे? हाँ, बोकरी चोरावे। ये तोहार से एक दिमाग खराब है का यार? हमार दिमाग ना खराब है, उनके खराब है। ए, औकात से बोले बस। औकात से बोली हैं? अरे वही ये है। कभी बोकरी चोरावे तोहका के सीख दिहिस? हमरे बाबू कहन जा बोकरी चोराया हुआ। तोहरे बाबू चोर हैं का? नाहीं, हमरे बाबू चोर नाहीं ना। तो फिर यार कैसे चोरावे के कह देइहैं? चरावे के कहन होइहैं। नाहीं यार, बराबर सुने, बहिर नाहीं ना, कहन बकरी चोरावे के है। तू सारे वहाँ एकदम लंठ, दुई के दुइनो मिला लंठ हा। अई चप्पलवा का करे टांगे बाटू? उ चप्पलवा ये बतावा, जब इतनी बड़ी शरीर है, चप्पले परे बेचारी मर ना जाए, यही कहीं गटई में टांगे ही। चप्पल मर जी? हाँ। दिमाग खराब है का? नहीं। अरे यार, चप्पले के अंदर कौन जीव होत? चप्पले के अंदर जीव ना होत है? होत है भैया, रोवत है। रोवत है? हाँ, जैसे पानी उनी लागे ना, चपर चपर करके रोवत है। अच्छा। हाँ। अब मान ला, चप्पल से भाई तोहका दू जने के मारी, तबो एकरे लागे। हाँ भैया। रोए ना? हाँ। एक काम करा, खोल के देख चप्पल तो। भैया, रहा दे, इनके ऊपर नीक लागत है। अरे, नीक तो लागत है, हम अपने के स्ट्राइक कैली। नहीं भैया, ठीक है। अरे यार, छोड़ दे, बेचारी मर गया यार। अरे यार, रोए भाई, तब छोड़ा, अब तोहका दू जने के मारब, अगर रोए तो छोड़ देबे का। अच्छा यार, सब बात भैया छोड़ी, कहीं खुटवे मुंह में डाले यार। खूंटा ना बा, ई सब राज आ। राज के तक है? अब देखा, इतनी मोट लकड़ी मुँह में डाए रहे। हाँ, हाँ। अब ये ऐसे रगड़त रगड़त इतनी पातर होई गई। हाँ, प्रेम भाई, तो यार ये एक पेड़वा काट के अपने मुँह में डाले ठीक रही। हम ना डाल, तू ही डाल ले। हमरे न माए। यार भाई, एक ही यार बहुत बड़ी शंका में हम फंसा ही। कौन शंका में बतावा? शंका यह है यार, ये हमारी अंगुली यार पता नहीं कौनी तरह की स्माइल देती है यार, हम यार समझ नहीं पावत ही। भैया। हाँ। इनके बहुत एंटीना बाटे, इनके यहाँ दिमाग कर लेंगे, बता देंगे तब। बतावा यार। ये तो बहुत अजीब महकत है यार ये। अरे अजीब कैसे अजीब यार, उतना तो हमहू ना जान पावत है। हमहू ना समझ पावत है कहाँ। एक बार चाट के चेक करके पता लग जाए। अरे रुका यार, हमका लागत है का निकुरम डाए रहे अंगुरिया। हाँ। का भा? कुछ ना भा, तबियत कहीं का जो ना कैसे महकत है। ये बताओ, काम करबे? हाँ, काम कर ले। बहुत बढ़िया काम है। हाँ, कर ले, बतावा। भूसा भरे के है। पहले ये बताओ, कै रुपया देबे? जय झाल भरबे, तय रुपया देब। ना भैया, कै रुपया देबे, का बताओ, हम झालो ना जानी। अरे तो यार, जय झाल भरबे, वही हिसाब से देब, अब बहने, चला 5 रुपया दे देबे। ना भैया, हम 2.5 रुपया लेब, तबे भरब, नहीं ना। हम तो 8 आना ले लेब, बस, बहुत है। तब तो यार ठीक है यार, तोहरे दो जने के आदमी न हमका न मिली है। हाँ, पहले एक काम और है, पहले हम जाए बकरी चोराए आई, फिर हम तोहका मिलबे आए। चला ठीक है, लेकिन जल्दी आया खेते में हमरे। खेतवा कहाँ बा इनका? हमार खेत ना जानता तू? हाँ भाई, तेरहन के खेतो ना पता रहे, दूसरे के हम जाए भर लेबे, दिक्कत होई है। अरे वो हमरे मशीनिया के बगलिया यार। हाँ तो ठीक है, अभी मिलब, जाए पहले बकरी चोराई तो। बस चोरावे के ना यार, चरावे के कहा थी, निकला यार, दिमाग ना चाटा ज्यादा, दिमाग खराब करे यार। कबे हे लौंडे रुक। का बात है? अरे बाबू, कोनो काम कह रहन का तोका? हाँ बाबू, हमरे काम कह रहन, पर अबे भा ना बात है। काहे ना होए वो? अरे तो बकरी अबे मिलबे ना, हम कहाँ चोराई? बकरी ना मिली? हाँ। चरावे के कह रहन हो का? अरे बाबू, चरावे के कह रहन है। कह रहन ये, अब तू ही तो कहता चोरावे, तो हम ये समझ लीनी। बकरी चरावे के कहे यहाँ, जल्दी से निकल जा, बकरी चरावा। ई डाइनवा कहाँ डाले यहाँ गोड़ हथवा में? अरे यार, यही पहिने जात ही। हेमा पहिने जात ही? तो? हेमा पहिने के शौक हो, डाइना बनवाए दी एक ही। ना तो कहाँ पहिने जात? एक गोड़े में पहिरा जात है। कैसे हियाँ पहिनी है गोड़े में? हैं? हाँ। एक खोल बताई कैसे पहिरा जात है। यार, तबे देखी सबके पहिने रहत है, हम सोचे हियाँ पहिना जात है। ऐसा गट्ठी मार दे या खोले ना खुले। चक्कू ले आ का? चक्कू ना लीने ना हो जाला यार, गटइये काट दे हमारे। गटइया नहीं काटे, काटे रस्सिया काटे, कहीं पगला यहाँ काट सके। अच्छा, फिर खोला एका जल्दी। ले, खुल गए। और एका पहिरा, भाग के जा बकरी चरावे। जा जल्दी निकल ले हियाँ से। सत्यम भैया हियाँ का करता है? देखात ना है, बैठा ही। यार, मोबाइलिया कवरिया तोहरे बहुत नीक है यार। हाँ, तो नीक तो है ही है, ले खोल ले लेते नहीं। नाही रहाई दे। अरे ले ले यार, तोहरे खातिर जान हाजिर है यार, कबर का बा ई तो। नाही रहाई दे यार तू। अरे ले ले, ले मोबाइलिया सहित ले ले, अच्छा। सही में? हाँ, ले जा यार, कौनो दिक्कत ना है। ऐसे एक बात और के भैया। हाँ, कहा। बुरा त न मनबे? नाही। भौजी बहुत नीक है यार। काहे मारे लागे भैया? दे दे भैया, सही।